देख ले, उठाई ले घूंघटा चांद देख ले। क्या जानूं मैं सजनिया, चमकेगी कब चंदनिया, घर में गरीब के। उठाई ले घूंघटा, उठाई ले घूंघटा, उठाई ले घूंघटा चांद देख ले, उठाई ले घूंघटा चांद देख ले। अरे मोटका, तोहार तो गवहिन में यहाँ जीव नाई भरत है, तू कतना गाना गावत हो। जब देखित है तब तू गाना गावा करत हो। अरे कुछ काम धंधा देख लेव। कब से कहित है कि भैंस जौन है हुआँ अतना गोबर परा है, सब गोबर किहिन ओका उठावे के काम तुका बताए गन रहा। अब हम हुआँ से, हमें बताए कम से 1 घंटा होइगा। अब गएन हम गाँव में रहेन, कुछ दुइ चार मनई मिल गए रहे तो बतुआए लागेन रहा। 1 घंटे के बाद हम आएन, अबहीं तू घर मा बैठी हो, अब अबहीं तू गोबर उठावे नाई गयो। बताओ, यही में काम करिहो, ई गाना गाए गाए के दिन कटी? गाना गाए से का मिलत है तुका? जब होत है तब गाने गावा करत हू, हैं? आई तो का करी गाई ना, हम यही मारे, तू का जानो कदर गाना के, फोकट के, और सारा काम करते हैं, अब गावे से तू का जानो, गाय पैते नाहीं हो कब्बो, जिंदगी में गइबे नाहीं कियो है, तो हम अपन गाइत है। अब सारा काम हमहिन तो घर के करी, तो कोई आवत है दोसर कई जात है, कोई नाहीं आई करे घर के काम, हमहिन करबे। अब जाई तो तू तनकन चर्चा चर्चा करे लागत हो, पहुँचत हो तैसे, यक्को काम करत नाहीं हो घर मा, अब फोकट के बोले लागत हो। अब बोला, अतना बोलो कि सही जाए, बर्दाश्त होइ जाए। ए भगवान, तू तो तनके मइहाँ गुस्साए लागत हो, अतना क्रोधित होइ जात हो कि हमार तो का बताई दी। अरे, कहि दिन तनी सा बोल दिन, तू तो टिंगुर जात हो जोते। हमरे तो समझे में ना आवत है कि कितना तोरे गुस्सा है। हम तुका अतना मोहाइत है, और तू तो चिल्लाए लागत हो तनके मइहाँ। ई काम नाहीं ठीक है, समझो? हमरे कहे के मतलब है गाओ, लेकिन जौन है पहिले कमाओ देखा करो, ओके बाद मा गाओ। गाए पे यहाँ सब समय नष्ट होत है, समयवे जौन है मेन चीज है। समय के सही सदुपयोग करिहो, तभे तो काम होई। अब तू जौन है समझते नाहीं हो बात कहिया, अब तनके मइहाँ रिसियाए लागत हो, हम रिसियाइत नाहीं है तुका। अब जाओ और जौन है गोबर ओबर जौन है साफ कइ दो हुआँ, काहे से कि जानवर होत लेकिन सफाई उन्हों के लिए जगह जरूरी है। सफाई रखिहो, तब्भे वह बीमार ना होइहैं, तब्भे तुका दूध दही देहैं नीक नीक, और तब्भे ओसे जौन है बेच के पैसा हम लेबे। तो तू जौन है समझते नाहीं हो बात का, ठीक है? अब हम जाइत है और तुहूँ जाओ। अब हम जाइत है और तू यही तसला उठाओ और लेके जाओ जौन है अपने काम पर जाओ, ठीक है? जाओ। अच्छा तू जाओ, अब हम अपन काम देखो, अब हम जाइत है अपन उठावे गोबर। अब हम पहली बात हमें गावे कत्ती ना रोका करो, अब हम गाइब जरूर। अब हम जाइत है गोबर उठावे, जाई भैया काम करी, दिन भर पीछे पड़े रहत हैं हमरे। उनका आदत होई गवा है कि जैसे तनी सा बैठे देखिहैं हमें, तैसे जुरते टोके लगिहैं कि जाओ काम करो फट दे। हाय मैया, कतना गोबर परा है, आय रे दादा मैया। अब बताओ, ये सब एतना हग्गत ही, हमार तो जीव अकतान जात है। बताओ, सुबेरे आओ, एक दुइ डेलिया हो, चलो बहाए दो, पाँच पाँच डेलिया हग्गत ही, तो एका कौन मेर के हम बहाए पइबे? और एक जनी तो हग्गत ही, तो गील गील हग्गत ही पकना ही हुए, और एक जनी तो झूठ झूठ दुइ जनी हुए, बहुत बढ़िया ही भैंसिया हमार। और ई तो बड़ी पाजी ही, अतना हग्गिस कि तीन चार जगह हग दिहिस पूरा। अब यहका उठाइत है, का करी, चली उठाई भैया, उठइबे ना तो का करबे। लाओ भरी और का तसला मइहाँ भर ली, अब अपन लेके जाई फेंकी, अब देखो फिर उठाई पाइबे अकेल कि नाई उठाई पाइत है, तो उनका बलाए लेब ललका कइहाँ और का। अब्बे अइहैं उन्हीं मदद करइहैं हमार उठावे मइहाँ। चली भैया गोबरा उठाए लेई। अब उठाएन है, भर लीन है यही मइहाँ। अब हाय रे दादा, ई उठतै नाई है, गोबरा उठाइत है। अब का करी हम? यहमा लगभग 15-20 किलो वो आवत है गेहूँ। अब वही तसलवा हम्मै लाइ दइ दिहिन ही। अब इनसे कहित है कि तसला बाजार से ले आओ दोसर छोट तसला, वही हम उठाए ले जावा करी, अपन भर के बहाए दिन करी अकेले। अब अकेल रहो तो ठीक रहत है, अब यहमा मदद हियरी उठत नाई है हमसे। 15-20 किलो यहमा गेहूँ आवत है। आई हमसे उठ पाई? उठत नाई, उठाइत है, देखो हाथ लगाए हन लेकिन नाई उठत है हमसे। अब जाई तो ललका के बलइबे। ओ ललका, ललका, अरे तनी हियाँ आओ, दौड़ी आओ तनी जल्दी, ई तनी हमार गोबरा उठवाई दो, मूड़े पइहाँ धरवाई दो। आई गयो ललका, अरे चलो ठीक है आई गयो, तू हमार पक्की सहेली हियो, तनी सा आवाज देइत है तैसे दौड़ते आई जात हो। चलो ठीक है आई गई हो। का हुआ जिज्जी? अरे हम कही काहे बलायो है हम्मै? अरे का होइगा? अरे यह देखो बहिनी, गोबरा हमार जिज्जी भर लीन, हाय दैया, यही खाती जिज्जी हमार मोहाय गई हम्मै। अच्छा, तो का करे थे जिज्जी बताओ हम्मै? यही जिज्जी कहित है कि कम खाओ तनी, आ तू 20-20 रोटी देखित है लेके बैठ जात हो, टिफिन उठाए लावत हो, भर के रोटी बना रखा रही, बैठ जाइयो खाए लगियो। यही से आइत है कि कहित है कम खाओ तनी जिज्जी, कि बोझा उठाए पाओ तनी। अब यही से बोझवा तो उठाए नाहीं पावत हो, मोटाते चली जात हो बिल्कुल। यही में का करियो खाए के, तनी कम खाओ, आई 10 रोटियां खाए लो, 10 बचाए दियो, धई दिन करो बनवारी करती, उन्हों खाए लीन करें, वही तनी मोटाए तो ठीको है। अच्छा, आई गई ललका, तो ठीक है, आई गई हो। और तू हमें जब देखो तब रोटी नोटी कत्ती निहारा करतू, खाना पानी कत्ती। और हम खाब वैसे, हम कोई घर से तो लाइब नाहीं है कि बना बनावा पाई जाए थे तो खाए। खाइत है कि तू बनाए के दियत ही हम्मे? आ एक्को दिन तो कहबो नाहीं किन कि बनाए दे हमार ललका, तो बनाए हम वैसे ही खाब, जब 20 रोटी खाइत है भैया तैसे ही खाब और रहब ऐसे हम। हमार गोबरा धराई देउ, और हम जाई। अरे जिज्जी, उठवाई दी तो लेव, अब जाओ घरे अपने, और हमहू जाई अपने घर के काम देखी। अब बहुत देर होई गवा जिज्जी, यही बात बतकही मइहाँ बहुत देर होई गा। अभी हमहू घर के काम करे के सब परा है, अभी खाए को ऐसे चली आए ना तो चिल्लाए लागी उरा बस। हम कहें जाई देखी हमार जिज्जी काहे चिल्लात ही। अरे बाप रे बाप, कतना गरू गोबरा है दादा, मुड़वा बिल्कुल फटा जात है हमरे। जाइत है धीरे धीरे लइके जाइत है, आखिर आए हुई खटिया पे लेटन हुई हैं, ई नाई कहिन कि लाओ चले जाई, मदद कराई दी साथे उठवाए ले, थोड़े हम उठाए ले और थोड़े वह उठाए लेइहैं, कौनो काम नाई करे वाले हैं। जाइत है धीरे धीरे लइके, हाय रे बाप, पूरा कमर उमर सब कटा जात है हमार। अभी हमरे मोटकी देखानी नाई है कि देखाए जाए। गावे लाग होई गाना वाना कहूँ। ई गाना बहुत गावत ही। और कहूँ सखी गुनिया मिल गई हुइहैं, तो रस्ता में रुक गई होई, गावे लाग होई। और ई जतने गावे में तेज ही, उतने सभे ऐसे गानो सुनत है। बहुत गौनई कार मिली ही हम्मे। भगवान हम्मे नीक दिहिन ही, कलाकार दिहिन ही एकदम से। जब देखो तब गौते रहत ही। गौवा मइहाँ भेटाए गा होई कोई, और कहिस होई कि गाना सुनाओ तो तुरंते चालू कर देती। वही में बाझी होई, यही मारे देर लाग है। या देखो, या लेटे हैं, आए पसर गए हैं, डाल के तके खटिया। गोड़ हाथ देखो कौन मेर के बहाए हैं, परे हैं टांग बाए। इनके आदत देखो, यही मेर आदत है, नाई कहिन कि लाओ चले जाई गोबर उठवाए लाई साथे। अतना गोबर भारी रहा, मूड़े पे लावत लावत हमार मूड़ पिराए लाग है। और धीरे धीरे कौनो मेर के आयन है गाँव भरे में। चलत चलत, अब गोड़ हाथ सब पिराए लाग, अपना लेटे हैं आराम से नहिया। लेटे रहो, लेटे रहो, खूब लेटो, सो दिन भर। का करियो, तोरे कौनो काम है? खेते गयो, खेते से आयो, लौट के बस जुरते खटिया डाल लियो, पसर गयो। पसरे वाला तहार आदत ना छूटी कि छूट जाए। खूब लेटो, खूब सो आराम से ना। हाँ भैया, हमार और मोटकी के ऐसे चला करी झंझट और बवाल। आ ये सब नोक झोंक देखे करती तो ये वीडियो हम लोग बनावा जात है। तो भैया लोग, भैया बहनों, आप लोगन के यहाँ कैसन लागी वीडियो? अगर अच्छा लाग होए तो ये वीडियो के यहाँ लाइक करो और सब्सक्राइब करो। बहुत बहुत धन्यवाद। मिला जाए फिर अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्ते।